पालागी सासू अम्मा। जिया, नीके रहो भैया, अच्छे से रहो, जहाँ रहो, भगवान तुम्हें बनाए रहे, सुख से रहो हमार दामाद जी। बुढ़ियो टुढ़ियो, सुख से रहै देबू तब ना रहब। हमार सुख चैन छीन लिए हैं और जौन बा तौन लइके बैठी हैं चार दिन से। और भैया, अम्मा अम्मा हैं तहार भले? हाँ, ठीक हैं। अब यही उमरिया में खाना बनावत ही अपने हाथे, पतोह के रहते हुए, पतोह के आछत। हाँ भैया, सही कहा, तो पतोह आछत अपने हाथे खाना बनावत ही, अभी थोड़ी ना शोभा देत है। ले जाओ अपने घरे, अपने परिवार के अपने घरे रखो, अपने लगे राखो, जल्दी ना भेजो जो नैहरे सैहरे। देखो कैसे भड़कावत ही अखबीगनी हमरे दामाद के, मने एकरे मारे हमारे बिटिया नैहरे ना आवे। देखत हयो? देखी त कैसे लइके जात है, इनके अखबीगनो काहे लइके जइहें? जब हम लइ जाए देब तब ना लइ जइहें हमरे बिटियावा के, हमरे रहते हुए। वही बनावे खाए अपने हाथे बूढ़ा टूढ़ा। अरे ए बड़की जिज्जी, पानी दाना मंगाई लियो, चाय वाय दे दो, दामाद जी पी लिए, कहि दो पतोहिया से लाइके दे दिए। ए अखबीगनो, अब जाबू पानी वानी लइके अइबू कि अबहीं बैठी रहबू यहाँ? नाही, नाही भौजी, चाय पानी ना दियो, भेज देओ अपने ननद के तैयार कई के, हम लई जाई। जाती नाई जीजा, हम तो कहते हैं कि लई जाओ, नाई जात है तो हम का करी दीदी? ए दीदी, तैयार होई के निकलो, चलो जाओ अपने ससुरारी, जीजा आए हैं आने। लागत बा रोक ना पाएब हम अपने बिटियावा के, अब लागत बा हमका कुछ ना कुछ करे के परी। आई गए अम्मा, हम तैयार होई के। अरे दादा हो, अरे दादा हो, अटैक आई गए, अब हम मर जाब। अरे दादा हो, अरे बाप हो बाप, हमें बचाई लियो केहू। अरे दादा हो, अटैक आई गए। अम्मा, अरे अम्मा, का होई गए अम्मा तुमका? ए अम्मा। आई बड़की जिज्जी, का होई गए अचानक? कहूँ ऐसा तो नाई दादा बहाना करत है कि फुरे इनके अटैक आई गए। चलो अम्मा, चलो एम्बुलेंस बुलवाई, तुमका लिया चली अम्मा, चलो। नाई बहिनी नाई, तू जाओ अपने घरे, अब हम ना बचब, जाओ, जाओ बहिनी, जाओ, जाओ बिटिया। अरे अम्मा, ऐसे ना कहो, ऐ तुम्हें कुछ ना होई, हम एम्बुलेंस बुलाई थे। अपने अम्मा के एम्बुलेंस बुलवाई के ले जाओ डॉक्टर यहाँ, और तू ना जाओ दादा, तू यहीं रहो, हम जात हई घरे, ठीक बा? एम्बुलेंस बुलवाई के ले जाओ इन्ना हॉस्पिटल। ए अम्मा, चलो एम्बुलेंस बुलवाई देई। गए बहिनी गए, गए तहार भतरा चला गए। का भई अम्मा, तू उठ के बैठ के उठी काई गयो? अरे हम तुहे ना जाए के मारे ऐसा नाटक करे रहे, नाटक कि तुहे लइके ना जाए हमार बच्चा, तू चल जातू तो हम रहित कैसे? यही नाते अटैक के नाटक किए रहे। ठीक बा, चल गए तहार भतरा। जा बुढ़िया टुढ़िया, जानी होई तो पहिले सिखाई दिए होइत हम। एतनी नौटंकीबाज ही जिज्जी दादा, तब तू का जानत हो जिज्जी का बही ललका जिज्जी?